चलो, चलिए, हो जंगल है। हाँ, हाँ, चलो, टहरी आओ, ये जंगल है। चलो यार, चलो। बहुत बड़ा है हो जंगलवा। छोट मोट नहीं है ये। यार, ढंग से चलो यार, इमा राक्षस वाक्षस न रहत हो यार, बहुत भयानक जंगल लागत है। अच्छा? हाँ। हम तो ना आए इधर, का बताए दियो यार, बढ़िया करे हो। अरे यार, हम जाने नहीं है। हाँ। तब इमा राक्षस वाक्षस रहत है। अच्छा। अरे यार, ऊपर दे चलो। ऊपर दे, ऊपर दे। हाँ। चलो, ये अब चलो। देख के चलो भैया तनिक। हाँ यार, हम देखते चली। अरे, बहुत बड़ा जंगल लागत है यार। हाँ यार, तो बहुत बड़ा है जंगल। यार, ये लकड़ी वकड़ी तो दिखाते नहीं है हम लोग। नहीं है वहाँ लकड़ी वकड़ी यार। कैसे लकड़ी मिले यार हम? देखा है तो कौन जुगाड़ लगाओ। ई भुलभुलैया जंगल हो यार। ऊ कहाँ रह गया? हाँ, हाँ, ठीक है। जा, आज परी सरदार पठाई दीन कि जा, वहाँ आदमी पकड़ लो, हियाँ एक्को आदमी मिलते ना, का करा जाए? तो सरदार से बता दे, आदमी एक्को ना मिलते। सरदार से, सरदार का बहाना बनी हो तो जान जे मार देहैं जान से। हाँ। रोज रोज जौन बहाना बनाई लेते, आज हेर लेके चले थे। चलो हेरो। तू है। तू हो? अब तो घर घेरा कर दिन मर जाती जिनसे। देख के चला करो, ठीक? कोई मिला कि नहीं मिला? नहीं मिला। फेरो चलो। चलो सरदार है, ठीक? वो आ रहे हैं तो देखा जी। चलो। सरदार गुस्सा हुआ है आज। हाँ। ध्यान से चलो कि जोर से चलो, गोड़ गिर पड़ो। हाँ। सरदार, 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 सरदार। का होइगा? नहीं मिले, कोई नहीं मिला। नहीं मिला? हाँ। तो लोग कौन में कैसे? बहुत हेरा गा है। कहाँ, कहाँ गया? जंगल छान मारा गा, कोई पूरा जंगल। इतना बड़ा जंगल है, तो एक आदमी अभी तक के नहीं मिले? अभी परमानेंट अब तो लकड़ी चोरी होत है। हाँ। और तो लोग एक आदमी अभी तक नहीं पकड़ पाते, कौन में काम करते हो तू लोग? जाओ, आज के बाद फिर से दोबारा हेरो। हाँ। चाहे 4 दिन लग जाए, हेर के लेके तब दोबारा, अगर दोबारा खाली हाथ आयो, तो दो लोग के जान रही। तो सरदार, 8 और 10-10 जना रहा था, दुइ जना रहा, ये का कर लिया जाए? और आदमी बढ़ाओ। कहाँ से आदमी बढ़ाओ? और टीम बढ़ाओ, लेकिन हमको आदमी चाहिए। तो चाकू हथियार कुछ देता नहीं हो, किसे बढ़ाई नहीं? पहले दो आदमी लेके आओ, उनका बेच कर रुपया बनाओ, उसके बाद चाकू, हथियार, बंदूक सब कुछ है। पहले दो आदमी पकड़ लेकर आओ, टीम और बढ़ाओ, लेकिन पकड़ लेकर आओ। दोबारा खाली हाथ यहाँ नहीं आना है। ठीक। भाई जय राम। जय राम। जय राम भाई, जय राम, जय राम, जय राम। तुम लकड़ी काटते हो, कितना हमारे गैंग में भर्ती हुई हो? हाँ। करे है, बड़ी आसानी काम है। हाँ, ठीक? हाँ, बताओ, कौन काम? सरदार जी हो, तो मैं काम बती हैं, आदमी पकड़ लेकर आओ। ठीक है, पकड़ लेके आइबा। उनको बेचो, रुपया आई। ठीक। और ऊपर से तुका इतना पार दिया जी, हाँ। हमरे गैंग में जो आई हो। हाँ। तुम खइहो। हाँ। अगर तुम काम कर लीजिए पूरा, जब पूरा जिंदगी, हाँ। तू बैठे खइहो। हाँ। और लड़कियों खइहो। अच्छा। हाँ। हमरे में शामिल होई हो? हाँ, हो जी बा। ठीक है। ठीक। हमरे पाछे पाछे आओ। हाँ, चलो पाछे। सरदार से जो तू काम में चलो मिलाई दो। सरदार के नाम है। हाँ, पुराने आए हुए? पुराने वाले ना, नए वाले। अच्छा, अच्छा, मिलाई सरदार दो। के जान तुका नाम है बहुत खतरनाक। हाँ। डाकू मोट्टन सिंह। हाँ। एक याद रखे रहे ना। ठीक है, चलो। काट के फेंक दे हैं। ठीक, पकड़ लेके ही बा हुआ। ऊपर अगर बैठ जी है, हाँ। पेट दक जी। चलो। चलो हो। सरदार, ये दे। दे, चलो। आराम से चलो। या इनका दो आदमी के ले आए हैं। दो आदमी के लाए हो? हाँ। काम समझाइ दिया हो? काम समझाइ दिया है। जो काम करे सबका समझाइ दिया हो? हाँ। तरीका बस समझाइ दिया हो? कसम खवावे के, कसम आवे खवावे। तरीका समझाइ दिया हो? हाँ। तो तरीका सब पता है इनका? तोका लोग के कौन काम करे सब बताई नहीं? हाँ। बताई नहीं? बताई नहीं। एक बात ध्यान रखे के। हाँ। कौन ध्यान रखे के? यहाँ लकड़ी पकड़ा ले इनका। कभी गद्दारी नहीं करे के। अगर सरदार के साथ गद्दारी, माचिस है? तो जान से गयो। ठीक। ठीक है? कभी सरदार के साथ गद्दारी नहीं होनी चाहिए। ना करेंगे। और गद्दारी हुआ, हाँ, तो समझ लो, खलास। चल लेके जाओ। चलो। यार, चलत चलत थक गवा यार। हाँ, थक तो गवा भाई। बैठ जाओ यार। बैठ जाओ। बैठो यार, अब चला जात है फिर। हाँ, अब चला जात। ओ, देर हो गई, चलो, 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 गोड़ हाथ गिराएला। तो दोनों जन का आज फर्ज अपन अदा करो। वो आगे जाओ, उनका धोखा डालो। वो का हो तो उनका देखो। हो रहा है ना? ओए। दुइ जना उधर से, हम इधर से। आओ जल्दी। आज मालिक खुश नहीं है। आज मालिक खुश नहीं है। अरे यार, कहाँ आई गो यार हम लोग? के हो यार तुम लोग? के हो भैया? के हो भैया तुम लोग, हाँ? तुम जाओ, सरदार से बताओ कि दो आदमी मिल गए, जाओ। जल्दी जाओ। बॉस, दो लोग मिल गए। कहाँ मिले? वहाँ पे। चलो। चलो। चलो वहाँ पे चलो। खाली घाटी में पकड़े हैं। तू और लकड़ी काटे चंदन का है। टावर खटिया ढीला। ए, सरदार अभी ना है। हाँ। चलो सो जाए। चलो, आओ, सो ना। सो ना रे, निकल ले हैं। चलो, ए, चलो। पकड़ के सो, इनसे पकड़ो कॉलर। हाँ। ये लोग गए हैं, अब निकल लो, हाँ। बैठे। सरकार, सरदार यहीं पे तो थे सब। यहीं पे थे? हाँ। कहाँ है सब आदमी? बॉस, यहीं पे तो थे। सरदार! कहाँ सब आदमी है? सरदार भाग गए। किसका भाग गए? हम लोग कहेन, अब रात होइगा, सरदार लागत से सुबेरे आए हैं। बस उनका पकड़ के इसे बांध दिया गा, मने पतली रस्सी से बनवा ले। बस सोई गा, बस सब। तू सबे कोई काम के नहीं हो, ठीक? तू सब कोई काम लायक नहीं हो, खाली खाओ, पैसा लेओ। खसकाल, आप सब तो लोग, आप सब काम अपने बूत कर। हमारे ग्रुप में काम करे है? हाँ। विकास को तू लोग जाओ। हमहू करे है। नहीं, अब तू सब, सब ना, चलो।